न करौले बानी सैया फेसियल। तो हमहू नाई काटब। हम फेसियल कराए हन तब नाई काटब, अब तू काहे नाई कटबो? हमहू फेसियल कराए ही। तुहे फेसियल के कवन काम रहा? और तुहे फेसियल के कवन काम रहा? हम मेहरारू होई। तो हम मर्द होई। तू रोटी ढेर खात हो, तू काटो। तू खाली सूंघत हिउ का? जरन न देवावो, जाने रहो। खून हमारा भी खौलता है, वो भी तुम्हें देख कर। जरन न देवाओ, नहीं यही हंसियावा से मुड़िया काट लेब। सब्जी तो काटी नाई पावत हूँ, मुड़िया काट लेब। एतनी भारी बेइज्जती करत हो हमार। तोहरे इज्जतिये कहाँ है? काहे? इज्जत इंसानन के होत है। तू हमें फिर भैंसिया कहे? केहू से साबित कराई दियो कि हम तुहें भैंसिया कहे हई, तो तोहार जूता हमार सर। औरतें जूता नाई, जूती पहिरथी। जिंदगी बीत गई, एक्को खरीद के नाई दिहो, ताना मारत हो अलग से। कई बार गएन बाजार में, कहन भैया जूती दिखाई दियो 15 नंबर के। सब दुकानदार इहै कहे कि भैया हमरे हियाँ इंसानन के जूती जूता मिलत है, जानवरन के नाई। फिर तू हमें भैंसिया कह दियो। केउ कह दिए कि हम तुहें भैंसिया कहन है तो फांसी पे चढ़ाई दियो हमें। आज तक एक्को साड़ी कपड़ा नाई दिहो, हमरे महतारी बाप दिहिन है खाली। अरे तो इतनी बड़ी भारी समस्या पैदा तो वही किहिन रहा। तोहरे लिए अगर हम समस्या रहन तो बियाहवे में मना कई दिहे होते ना। तो इतना मनई के सामने हम तुहसे बहस करीत? हम पसंद नाई रहन तो एक ट्रक दहेज का करे ले लिहो रहा? वका दहेज नाई, उपहार कहत है। और दूसर चीज, वहमा सब चीज पुरान पुरान सेकंड हैंड रहा। हम्मे तो लागत है तुहू सेकंड हैंड। बोलो भर ना एकरे आगे, नहीं तोहार खून पी जाब। जब से आई हूँ खुनवे तो पियत ही, खाली पानी बचा है अब। आज तक तू एक्को मांग पूरी नाई किहो है हमार तू। हे प्रभु, औरतन का टकली बनाया करो। ई का है? टकली रही है तो उनका कौनो मांग नाई रही। ई ना भुलाओ, शादी के पहिले तू बहुत गरीब रहेव। और शादी के बाद कर्जदार है, यका काहे भुलात हियो? अच्छा। हाँ तब का, पहिले तो गरीबे रहन, अब तो कर्जदारो है। शादी के बाद तोहरे जिंदगी में बहुत कुछ बदला हुई। हाँ बिल्कुल, पहिले एक मनई कपड़ा धोवे के परत रहा खाली अपने, और अब तोहरो। पहिले एक मनई खाना बनावे के परत रहा, और अब दुई। पहिले एक मुसीबत रहा, और अब दुई। एक ठू हम होई गएन, एक ठू पुरबहिया आए। तू कब्बो नाई सुधरबो या झिनकू के बप्पा। अरे महारानी, एक मुसीबत तू और एक मुसीबत झिनकुआ, हमेशा गलत सोचत हिउ। वका कुछु न कहे, उ अबहीं लड़का है। अच्छा, उ लड़का है? अरे, उ गंजन का कंघी बेच दिए, उ लड़का है? कल्हिया हमसे पूछिस कि बप्पा हो, कबो अफगानिस्तान गयो रहा? तो हम कहन, "नाही बेटवा।" तब कहत है, "इतना भयानक आइटम कहाँ से उठाए लायो रहा?" का गोला बारूद लिहे रहो का? नाही, उ तोहार बात करत रहा। चली थे घरे तब बताई थे दहिजरुक पुतऊ का। आज स्कूल से फोन आवा रहा। फीस उस नाई जमा किहे हो का? नाही, स्कूलवा ही थोड़ा देर से पहुँचा। मैडम पूछिन, "झिनकू, तू अकेले काहे आयो है?" तो ई कहत है कि मैडम, झुंड में तो गीदड़ आवत है, शेर हरदम अकेले आवत है। उन्हें दहिजरुक पुतऊ का आज हम मार मार कुत्ता न बनायन तो हमार नाव मोटका देवी नाई। नाव ऐसन कि सुन के हंसी न रुके। कुछु कहे है का? कुछु सुनिव है का? नाही। नाही। तू हमसे जीत नाई पैबू। एक दाईं पटके नौ घुमड़ैया खाबो, एका जान लियो तू। हम खाली देखहिम कमजोर लागित है। तू लागत नाई हो, तू कमजोर हो। अरे भौजी, झगड़ा करत हिउ तू? झगड़ा वगड़ा नाई करे के चाही। पहली बार त जिंदगी में सही बात किहे है। अरे करही क है तो मार करो, मार। अरे साला, ई कवन बात हुए? हमार यही मेर बात रहत है, दुई जने झगड़ा करत हुए और उन्हें मिनहा करो कि रहै दियो, ना झगड़ा करो, तो वह और जोर जोर से झगड़ा करत है। तो यही लिए हम उल्टा रसरी बरीत है। कुछ कुछ यहू के बतिया सही है। बनवारी भैया, चलो चली एटीएम से पैसा निकाल लाई तो। पैसा एटीएम से नाई, आधार कार्ड से निकारे के चाही। तोहार राय यार हम्मे नाई पसंद आवत है। अब हम्मे तय नाई पसंद आवत है तो का करी? तोका नदी और नाला में पौड़ाई दिए का? अब तोहरे दूनो जने मूड़ खाए लागे हमार। जनतिउ नाई भौजी, इनके राय यह मेरवा रहत है, ये कहिहैं फ्रिज ठंडी में खरीदो। हाँ, तब का, सस्ता मिलत है। चलो मान लिहन, लेकिन एटीएम से पैसा निकारे में कौन बुराई है? बुराई है, अगर एटीएम से पैसा निकारे कहूँ कम ठहरा तो। हाँ बनवारी भैया, खाली तू और तोहार सकलिया गंदा है, विचार तुम्हारे बहुत ही अच्छे हैं। का रे सारे, ताना मारत है कि तारीफ करत है? पैसा वैसा नाई निकारे के, तोहरा सब झूठ बोलत हो, चलो गोहूँ काटो। ये अपने घत समझे हइन बे, जैसे ये झूठ बोलत ही। हम का झूठ बोलित है? अब्बे केउ पूछ लिए कि कै रोटी खात ही, तो कहबू दुई। 20 के जगही पे दुई। अरे तो जीरो के कौन बैलू है? आगे के जीरो के बैलू नाई रहत है, पीछे के रहत है। देखो, हम तो यह कहब कि भाई झगड़ा लड़ाई ना करो और एक दूसरे का ताना मारब बंद कई दियो, अब्बे झगड़ा शांत होई जाए। काहे से केहू मिस्टर परफेक्ट नाई है, कुछ ना कुछ ऐब सब मा है ये भैया। जैसे तहीं का ले लियो। हाँ तब का, दयू हम्मे इतना खूबसूरत बनाई दिहिन है। ज्यादा खूबसूरतियो नाई नीक हुअत है हो, घामे में निकर जाओ तो करिया होई जाओ। खूबसूरत हो तू? अरे जब भगवान बनाइन होइहैं ना, तो वनहू हड़बड़ाई गए होइहैं, कहिन होइहैं, "अरे मैंने ये क्या बना दिया?" देखो, आपन एक्सपीरियंस ना शेयर करो या बनवारी भैया। सहिए कहत है सुखे भैया। देखो, कहे तो सूप कहे चलनी ना कहे, जेहे में खुदे 72 छेद होए। भौजी में तो लगबे करबो तू। भौजी गोड़वक धौनरिया नाई हो तू। तही कौन ऐश्वर्या राय लागत ही बे? वीडियो कैसन लगा, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। अगर वीडियो अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर कर बिल्कुल ना भूलें आप सब। गोंडा कार्टून चैनल पहली बार देखत हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो आप सब, ताकि ऐसे ही मस्त कार्टून वीडियो आप सबका मिलत रहे। मिला जाई अगले वीडियो में। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।